अबकी तो धान खेती मौज आइगा। ये दो, तीन, चार। 39,900, 100 रुपया कम है 40,000 में यहाँ। और अबकी हम धान खेती बहुत नीक भय है। अबकी हम मोटरसाइकिलिए लेबै। मोटरसाइकिल अबकी हम, बहुत दिक्कत पड़ता है, मोटरसाइकिल नाहीं रहा थी तब। अबकी हमें मोटरसाइकिलिए लेक है। अबकी मोटरसाइकिल हमें ले लिए का है, चाहे जौन हो जाए। अब ऐसे धान खेती लाग जाए तो आवे वाले समय में यहाँ मौज आई जाई, मजा आइगा अबकी, वाह, मजा आइगा। 100 रुपया कम है, 100 और पूर कर दिए, 40,000 हमार कंप्लीट हो जाए। अरे भाई। हाँ। अरे हो। हाँ, हाँ। अरे बड़ा रुपया उपया गिने में बाझा हो। हाँ, रुपया, धनवा बेचन ना, हाँ। हाँ। धान अबकी बहुत नीक लाग गा रहा। हाँ, धनवा तो तहार भाई बहुत गजब हाँ, तो दुई टाली बेचन है। हाँ। सीधा मंडी पहुँचवाए, गिरवाए दीन है हम। अरे धान अबकी तहार देखे ला। हाँ, हाँ। तो बिकाई गा है 40,000 के। हाँ। 100 कम है 40 में यहाँ बहिन। भाई, अबकी एक काम करो, हाँ। हमें एक ठो गाड़ी ले दो। गाड़ी चलो ले दी तू का? गाड़ी खरीदवा गाड़ी ले लो भैया। हाँ। जान तो हमहू बड़ा दिक्कत पड़ता, अब तोहरे हियाँ रही तो हमरो काम दी। हाँ, तो गाड़ी ले लो। ले लो गाड़ी। हाँ। जान तो असहाय साइकिल रहती है तो साइकिल मनई देते हैं, जैसे अगर तोहरे जौन चीज होई तो उन्हें मिलत। वो हम जानित है। हाँ। अगर गाड़ी है, हाँ, तो गाड़ी मिली। गाड़ी मांगे मिली, ट्रैक्टर है तो ट्रैक्टर मांगे मिली, हाँ। साइकिल है तो साइकिल मांगे, और अगर नाई है तो कुछ नाई देत है कोई, हाँ, तो कुछ। कस लेबो? अब कस, अब दमवा मने हम नई लेबो की पुरान? तो नई, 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 कथे ना, मैं यहाँ नई बैठी। अब नई तो मिल ना पाई इतने मा। हाँ। और कि तो बस करो। हाँ। थोड़े किस्त कराई दियो, 40 ही दे दियो। हाँ। अब और किस्त कराई दियो। नहीं भैया, आशा ना राखो, किस्त उस्त ना है। अब दई ना पाई तो मुहारे पे है, वो मांगे, हाँ, तो बेइज्जती। बेइज्जती होई। हाँ, बेइज्जती। तो हमें कौनो वह बढ़िया। तो पुरान ले लो। पुरान झमझमौआ ले लो। है, हमारे एक ठो मित्र है। हाँ। हाँ, एक ठो मित्र है हमार। हाँ। और बात तहार कराई दी। तो ले दो फिर, अब बढ़िया झमझमौआ गाड़ी, हाँ। ले दो बढ़िया नीक। ठीक। हाँ। तो ठीक है, तो हम चलित है। तो जा तो, लेकिन सुध राख्यो। हाँ, सुबेरे, सुबेरे आशा है कि नहाए खाए, हाँ। और 7 बजे तैयार रहे। लेकिन गाड़ी कबाड़ न ले अब दिहो। कबाड़ मने रुपया लगइबो तो कबाड़ मिली? 40,000 लगइबे, पूरे सीजन का हम जान लो मेहनत झोंके दे। नाई तो टनटनौआ गाड़ी एक नंबर तुका मिली। तो हम सुबेरे तू आयो। हाँ, सुबेरे 7 बजे तैयार रहो। बस हम चल देबे। देर ना किहो। ठीक है, ठीक। ए, दिमाग बहुत लगाया है। गाड़ी लाओ, फोनवा करी, वकरिया लगा हुए एक्को गड़िया तो वही के देई ले, ओमन कुछ हमरो सेट होई जाई कमीशन समीशन। हेलो, हाँ भैया गोबरे, हाँ, हाँ, ई बताओ, ऐसा एक गाड़ी एक्को है? अरे, टेसन सेसन चाहे जहाँ के है मने? हाँ, तो ठीक है, काल हम एक ठो कस्टमर लाइत है। हाँ, ओका दिखाई दो। हाँ, फट से, और हमार ध्यान राखे रहो। सुनो, हेलो, हाँ, अरे हमारो ध्यान रहा है कमीशनवा। हाँ, 25% लेब भाई, गाहकी लाइत है। ठीक, ठीक है, तो हम सुबेरे हम 7 बजे आई जाबे। ठीक, ठीक, ठीक है, फिर रखित है तब। उतलिया भाई। हाँ। बड़ा देर कइ दिहो भाई। बड़ा देर की, हम 6 बजे से आशा देखी थे, रात भर मुझे नींद नाई पड़ा है गाड़ी के। अरे का बताई, उनके चाचा के यार रात के हन, हाँ। उनके ठंडी लाग गए, पेचिस पट होइगा, पांजर मारे लाग, धक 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 लइके चला जन उनका, वही तो देर होइगा। चौपट होइगा। वही महन देर होइगा भैया। तो मतलब ठीक ठाक हाँ, है? अब ठीक है, तो चलो फट से। देर ना करो। हम 6 बजे से नहाए धोए, हाँ। बैठा हम चाह तो पानी चलो पिए। फट से, देर ना चल दिन जाए। हाँ, चल दिन। चलो फिर। चलो, चलो फट से। चलो। पैसवा मैंने धरिया हो। पैसवा कायदे से तिर राखियो, चलो। सब धरिया। हाँ, बस सब कम रहा, वह पूर कर हाँ, ठीक, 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 हाँ। ठीक, हाँ, ठीक। भाई, हमरे डर बहुत लागत है। काहे? अरे, कोलिये कोलिया जवन लाव जाए था, डाका डावे जात हो, या दामे से गाड़ी खरीदे जात हो। कोलिये कोलिया लाव, कोई मारी दोहत है। अरे, अब पुरान लिया तू, तू तो जान पर थे, एजेंसी पाने आयो है, आओ चला, आओ पीछे पीछे। का भाई, एक साल होइगा, ये लइ लिहे, इनका लयान तब से बिकात है ये नहीं। आज कौनो में इनका खसकाइन दियब। हाँ, इनका आज खसकाइ देब, मूड़े बवाल खतम होइ जाई। आओ। यार जानो, पुराना अड्डा है, जाना तो सब। तब गोबरे भाई। हाँ। हाँ, आओ, आओ, आओ। हाँ, बताओ। बड़ा बिलुक्कम अब सी दुकान ले ली। हाँ। अरे, हम आवत रहन, हमार सांस फूले लाग मारे तेरे के। तो इनका लायन है, गड़िया दिखाई दो। कवन गाड़ी? कवन गाड़ी? हाँ। अरे, ऐसी आओ, जवन फोनवा कीन है यार सुधरवा। अच्छा, कल यार तुहिन करे फोनवा? हमहिन फोनवा कीन। हाँ। हाँ। चलो दिखाई। चलो। जाओ यार, आओ। है गड़िया? हाँ, गड़िया है। यार, जियरा धका धका आन की जानो, चौपट भाई। अरे यार, हम बात कई कई क्लियर तब आयन है। हाँ। चलो भैया। देखो, बिल्कुल चमकत है, चेहरा देखात है। तो है बड़ा चपकौआ। देखो यार, बिल्कुल नहीं। चमकत है। चेहरा टंकी देखात है, देख ले। भाई, गाड़ी बहुत कंडीशन बहुत लपालप है भाई, गाड़ी। अरे रुका रहो, हम्मे देखे के दमवा, हम्मे देखे पहले तू भाव चढ़ाए देता हो। मैं अरे तो देखो, हाँ। गड़िया मने ठीक है, टायर वगैरह देखो। एकर टायर वायर पहिया वहिया है सही? हाँ, बढ़िया है, अभी 4 किलोमीटर चला है, ज्यादा नहीं चला है। देखो, 4 किलोमीटर अभी चला। देखो, मी नंबर है या छपा है, देखो। और मीटरवा उटरवा चलता रहा कि ना है? हाँ, मीटरवा चलता है। तो का मीटरवा खरबा दे रहा हो, मैं चापे रहे हो, बताओ तो 4 किलो। गाड़ी बढ़िया है। हाँ, मीटरवा सब पूरा। हाँ। हाँ, गाड़ी तो बात कर लिया जाए। हाँ, पैसा कौड़ी दे ले। हाँ, तो कुछ बताओ, होइ जाए बातचीत, तब लइ जाई। का में ले लेबो? 50,000 लेबे। 50 नाहीं, 50 लायक नाहीं, 50 लगौतेन तो हम एजेंसी पे चले जातेन, हम हियाँ ना आवतेन। हाँ, एक साल और जैसे अगली सीजन ये जैसे धान वान बेची नहीं, हाँ। तो एक साल और 5 साल ले जैसे हम किसान आदमी आती तो हम है भी ना ले पैबे। हम जैसे 40,000 के बेचन है, हाँ। 100 कम रहा, 100 हम उसको ही लेके आए, हम मिलान है, तब 40 भा है, तो 40 तक आवे तो दे दो। 50 से कम ना हो पाए। अरे नहीं, अब मानो, हाँ। हमरो वाली तो कुछ करबो, इतना पुरान व्यवहार है, मने कितना गाड़ी हम तहार बेचवाए। हाँ। हैं? हाँ, ये तो है। अब दे दो। हाँ। हाँ। दे दे। गड्डी निकारो भर से। हाँ, ये लो। गड्डी निकारो, इनका दियो हाथ में धर के। हाँ, या लो। पूरा है, आपन अरे, अब गिनो उनो ना, 40 है। पूरा है। हाँ, पूरा 40 है। रबड़ उबड़ लगाए लियो। हाँ। और, हाँ, और तैके चाबी दियो, हाँ। और बस चली। हाँ, चबिया लियो। या धरा है चबिया। चलो। चला जाए? हाँ, चलो। तो तेल वेल डबावे पड़ी कि है कुछ? हाँ, तेल वेल है। है? हाँ, कल यहाँ हमने देना चौराहा पर, चलो। ले आए ना, धरा है। भाई, गाड़ी खुद जानदार। तब भाई, तो हम तुमका जैसे अब जानकार आदमी, यही पाए तो हम तुमसे कहन ना कि हुआ है। फुर्सत तो हम्मा है, हाँ। सोमवार का आओ, बढ़िया नीक दिन, भगवान के नाम बढ़िया लियो। सोमवार का ही, हाँ। हाँ, सोमवार का। तब कुछ कागज वागज सब फिट रखे हो। हाँ, सोमवार का बढ़िया और भगवान सोमवार का आओ, तब ठीक है, तब। कराई लियो। ठीक है, तब। हाँ, हाँ। गाड़ी तो भैया मिल गए, गाड़ी बहुत बढ़िया है। गाड़ी मिल गई भैया। पुतले भाई इस गाड़ी मांगी टन से और चली आज ससुरारी। पुतले भाई, हाँ। और बढ़िया है? हाँ, बढ़िया। आए ना काम से। काम से तो बताओ, मने तोहका खातिर कौनो असबाब है? गड़िया खातिर आए ना, ससुरारी में है आज बरही। गड़िया खातिर? हाँ। भाई, गाड़ी खराब ही, गाड़ी खराब ही, काल गेन नहा मिस्त्री के यहाँ देखाएन नहा, तो वो बताइन ही कि वहाँ मोबिल खतम होइ गया। अरे यार भाई, कल है तो लावा। चढ़ाएगा, मोबिल का चढ़ाएगा, हाँ, बताइन ही। तो कहिन अगर 2 किलोमीटर चल जाई, इंजन भाई सीज होइ जाई, बस बताइन ही, जबरदस्ती गाड़ी के साथ ना किहो कहिन ही। एक गड़िया तो भाई कल है, चलाए के बढ़िया लावा गवा। उ तो है, लेकिन हम सुबेरवा गयन, तो सुबेरवा गयन तो हम रस्तवा में भोगी गया। घोख गयन तो हम उठइने मिस्त्री के यहाँ देखायन, तो वह बताइन कि मोबिल खराब होइ गए है और जबरदस्ती भाई न किहो, 2 किलोमीटर चलायो, तो 2 किलोमीटर तो हुआँ से दुकनिया से घरे रहा। अब भाई चले लायक होए तो दइ दियो, हम्मे है जरूरी, हम केहसे जाई माँगे। और यही से ते लीन गा रहा कि कहूँ काम देई। तो लीन गा रहा मतलब हम लीन ना, 50,000 रुपया लगाएन है। या था 50 नाहीं, 40 बताओ, मने हमहिन गयन है गड़िया, हमहिन लइके दिहा, नहीं तब हुआँ 50 कहाँ चली सही? अब नरियाओ ना, ज्यादा नरियाओ ना। हाँ। तो मने ना देबो। खरीद लेव अगर गाड़ी चले को तो। अरे तो ठीक है, खरीद तो लेबे करबे। साइकिल ही तोहरे पास, साइकिल अब माँगे पइहो, और गाड़ी चले अरे ठीक है भैया। गाड़ी चले को तो गाड़ी खरीद लो। गाड़ी का व्यवहार नहीं है भैया, तो गाड़ी कौनो व्यवहार नहीं है। अरे ठीक है भैया, और का? लई दिहन तब गाड़ी वाले होई गयो। हाँ, तो अब ऐसे जानबे करो। फंसे हो तब बतइबो, तब बताई। अच्छा, तो मने फंसल तो ये तब तुहे संसार में यहाँ रह गयो। मने अति बड़ी हमार नातेदारी है, गाँव जवार टोला है, मने हम कोई आव न मिली, मने तुहे नहीं है। हाँ, तो ठीक है, नातेदार तो तहार मदद करी है। ठीक है, और का? गाड़ी यहाँ ये। बढ़िया गाड़ी माँगे वाले आए रहा, बढ़िया गाड़ी माँगे वाले आए रहा। मने अब गाड़ी हम इनका दइ दी, लइ जाए कहूँ ठोक ठाक दे, गोड़ हाथ तूरी ले यहाँ पर, नहीं दोसरे भोगी हम, जिंदगी हमार बीती जाए जियल में यहाँ। बढ़िया गाड़ी वाले आए रहा, मने अबहीं कलिहे लाए ना, हाँ, झूमिल नाई भवा है, अपना नाई हम ढंग से चलायन है, यका हम पोछते हन तब से, मने पूरे छमाही के भर्ती लगाए दीन है, और ये कल मुँह उठाए चले आए है। दमवा हम दिन साथे चले गए, मने बड़का गाड़ी वाले कहा था, मने गड़िया लीन गा रहा, जे लीन ना हमार, का बताई जी तुमका हम गाड़ी। अरे भाई, एक ठो गाड़ी कहूँ देखे हो तो पता लाग, हम उठाई गए 3-4 दिन पहले, तो कोई ले जा देखे हो है? कब? अरे 3-4 दिन भा, कहाँ से, कहाँ से उठाई गए? चौराहवा से। कौन गाड़ी हुए? अरे वो होंडा का हुए, HF deluxe. HF deluxe? हाँ, लाल लाल ही, काली काली। लाल लाल ही? हाँ, बिल्कुल भाई, नवे तरतरउए है। हाँ। हाँ। यह गाड़ी हमें बतायो ना भाई। नहीं। अरे मने हमार गड़िया में जाए, तुका हम मानो चिपके है, है एक ठो गाड़ी, एक जने लाए हैं। है। अब वो गाँव में है नहीं, शायद उन्हें फैला फैला घूमत है। तो जो देखी पता ना, हमरे तो ना को ठुकवाए लावा। अब पता ना भी तो हम नहीं जानी थे, लेकिन गाड़ी वही लावा है, कलिहे लावा है। तो बस 2 दिन पहले तो हमारा गायब है। हाँ। हाँ। तो हो सकत है, और पुतले नाव है उनका। अच्छा, वो गाँव में बिचौम के घरा है? हाँ। तो घरा चो बताओ तो। चली? हाँ, चलो साथे। चलो। तो डराए थोड़े है। भाई, यहाँ ही घर हुए। यहाँ ही घर हुए, तो हाँ। चलो देखिए हमारा गड़िया मने। गड़िया तो अरे बस, या हमारे गड़िया तो हुए हो। अरे यह देखो, हमारे गड़िया हुए, मने ये उठाए लाए। कहाँ हो पुतले? पुतले? घराओ, घराओ, घराओ। अरे कहाँ गए हो? ये हुए चिल्ला। अरे क्या हो चिल्लात है, मने कहाँ गए भैया? और हो भाई का हाल? बहुत दिन बाद दर्शन दिहो, और सुनाओ सब। अरे सब हमार तो बहुत नीक है, तू नाव कस के बदल लिहो? अपन तोहार नाव तो दोसर है, तू पुतले कब से होइ गए? मने अब ऐसे जिंदगी भर साथे रहो, वैसे भुलाए अरे तो जइहो। साथे रहा, भोरे नाव रहा, हम जानत रहन। अभी पुतले हमार गड़िया कहाँ अब चला लाओ? जवन जाका मन नीक लागे, जवन जे कहा, अब कुछ अरे सब बात छोड़ो, गड़िया कहाँ पायो गड़िया? गड़िया 2 साल मेहनत की ना है, ऐसा खेती बहुत ठहकौआ धान एक लाग गए। हाँ। तो हम कहन कि अब 40,000 में 100 कम बिकान ना है। अच्छा। कहन एक ठो गड़िया खरीद ली। और कहिया खरीदे? अरे अबहीं कई दिन भवा है, हफ्ता भर भवा। अरे अखिया खोल के देखो, गड़िया हमार हुए परसों से गायब है चौराहवा से। ऐसा ना कहो। अरे यही में दादा कटई काट लियो, साथ ना दे तो हमरे गड़िया उठाई लियो। ऐसा ना रहो, तू हमें जानत हो, आज तक हम कोई ढेला एक ठो ना उठा। साथ न एक दिन काम कीन गा, तमाम बोरिंग का गड्ढा खोद डारा गा, ऐसा ना कहो। तू इनका चीन्हत हो, हो? अरे हमरे सथवे रहते हैं, अरे काम करते तभी हैं। ये मेरा यार, अरे बताओ, हमरे गड़िया का है, तो हम 40,000 से खरीदे हैं। अरे मारो, का सबूत है तेरे का खरीदे हो तू? सबूत भाई ना, भाई अब तू सथवे रहो, 40 का तुहिन खरीदवाए दिहो है। हाँ जी। गड़िया मने तुहिन हेरे दुई रोज तब हम अरे हम आज देखा भैया गाड़ी, आज हम देखा तोहरे कब गाड़ी रही, हम ना जान पावा। भाई पलटी तो मारो ना, पलटी ना मारो, मने तुहिन खरीदवायो। अरे सुनत हो? अब का सुनत हम इनका कबो देखबे ना, यानी आज हम देखा गाड़ी। अरे हमरे गड़िया हो, चाहे ये जाने, चाहे तू जानो, गड़िया हमार होए ना भाई, तू दाँव खेल गयो, तू दाँव खेल गयो, वही दिन गाड़ी नाहीं दीन हम भाई, तू कब गाड़ी वाले बनी गयो? अरे एक्को रिश्तेदार जो गाड़ी लाए होए तो बताओ, कोई ठिर होए तो बताओ। भाई, तू रंग बदल गयो, गिरगिट घर रंग बदले हो, कोनो ई बात है। वही दिन तू आए ससुररिया जात रहो, और हम गड़िया जवाब दे दीन, वह होए तू आज पार्टी लिहो भाई तू। भाई अब निपटो, और हम भाई अब निपटो भाई। का, हम ही ले जाबे हम। तो हम बताई, तू बुलाओ पुलिस। पुलिस का करे भाई, जो हमरे सामने हम पुलिस बुलाई में? भाई हम दे ना पाइबे, 40,000 लाग है, 2 साल मेहनत कीन है तब पूर भा है। अरे 40 का गड़िया कगजवा है मोल लिहो है तो। कगजवा उनके खिया कोई तबीयत खराब होइगा रहा जब बेचे नहा, तो वे बताइन कि हम सुमरवा कहिन ना, तो कहिन सुकवा कहीं हाँ दे, कह दे तो ट्रांसफर। सुकवा बीत गा, जतवा सनिचर होइगा, कगजवा लाओ तो हम मानी तो आरो। कहो चाहे जोन गाड़ी होए हमरे। गाड़ी मन्ने 40,000 मा 100 कम रहा, 40 100 हुआ हो सकता है। तू ही न खरीदवायो भैया, अब तू आज अरे यार, देखो, या देखो कागज, या नंबरवा मिलाई लियो। तो ई फूलन देवी के नाम से है, तो यह से ओ गड़िया से कौन मतलब है? तो गड़िया नंबरवा मिलाओ ना, तब तो पता लागी कि के हुए। तो हम फूलन देवी का जानी, गड़िया तो ये खरीदवाई ना, ये जाने। तो ये वो बजिया भैया, हम्मे काहे बीच में पेरे हो यार? भाई, यस बाँव ना काटो, तू वस बाँव ना। भैया कुछ ना जानते, ना तो ये लेके कागज ना पत्तर, कहा तो गाड़ी हमार होए तो इनके हुए। देखो, कागज इनके, भाई, नंबर इनके, गाड़ी इनके। भाई, तू मूड़ काट लिहो, तू मूड़ काट लिहो, तू अब हम जान गए, बदला पाटे हो गाड़ी ना दीन ना। पता नहीं कितना घुर्री घिसे ना, तब हियाँ ससुर हमरे दिहिन ना का दहेज मा। अब मेहरारू पानी नहीं पिए देती हुआ, कहती गाड़ी न लेके आइबो तो पानी न पिए देबे। तो ना पिए दी भैया। तो मने पानी खाई कैसे, हमरे गड़िया कौन मतलब है? तू आपन निपट लियो। अब निपटे का, हम लिहा जाई। अब हम तो कहन ना बुलौतियो पुलिस। पुलिस अभी हमरे साथे काम धाम के लिए पुलिस आई तो भाई गाड़ी हम दे न पाइबे, हमार पेट करुआवे लाग ई जान। बताओ, गड़िया नीके नीके देबो कि पुलिस बुलवाए के डंडा लगवाए दी 20-25 ठो? भाई पुलिस बुला। पुलिस ना है भाई, पुलिस ना ले, तू चाभी तो दे दी, चाभी तो तू का देहा दे दे, लेकिन हमका कुछ एहसान की हाँ, लेकिन तोहरे ऊपर हम एफआईआर करबे, ये जाने रहे। हमरे ऊपर? हाँ, एफआईआर हम कह देबे। अरे तो सबूत होई तो कह दिहो भाई, जाओ। सबूत? हाँ, कागज नाई, कौनो प्रूफ होई तो कह दिहो। अब सबूत हम हुआँ चलबे न, जौन गड़िया दे साहब। जाओ भैया। हाँ। अब हटबो तो इधर। अब तू जाओ, तू भाई, तू मूड़ काट लिहो, ये जान लियो। अब एका छोड़बो कि ना छोड़बो उधर? अरे छोड़े। कैसे चलो तो हमहू कहीं छोड़ दो, वही ठेला जहाँ मिलन ना। तो कोनो रीत भात हमरे समझ में ना आवत है, का होत है भैया, सुनी हो तनी भर। अब अपन निपटो ना, बात अपन बुलाई लो, रिश्तेदार अपन निपट लियो। भाई तू पाट लिहो, तू पाट लिहो, काटियो गटई तू, लई गयो हमार दो सीजन कर, लई गयो।